दादी को बता दो, हो ताई को बता दो, पूजन के जो भी काम है मेरे अंगने में, मेरे अंगने में शादी का माहौल है मेरे अंगने में। का जानी कहाँ गई मोटकी वटकी, अब पाँचे दिन बचा बा आज से बियहवा। कहिया से गावे वावे के बलइहैं कुल मेहररुअइन का। मोटकी, ए मोटकी। का हुआ अम्मा, केथू ताईं बलाई हो? का रे दखिनाही, मोटकी कहाँ गए? का जानी अम्मा, हम तो उनका कब्बे से ना देखत हई, यहीं कहूँ होइहैं। तब का करे मार लप्पा से चली आयु दौरी, जेका बलावत है उ देखाई नहीं पड़त बा, तू चली आयु। मोटकी, हे मोटकी। का हुआ अम्मा, इतना जोर जोर बोलत यहाँ? ले आया नहीं तो कमी रही है ना, दौरी चली आई लप्पा से। केथू ताईं बलावत है अम्मा? अब जेका बलावत है उ अउतै ना, तोहरे सब निका निका लप्पा लप्पा चली आवत है दौड़ दौरी। हाँ? अरे कैसा काम बा हो अम्मा, कुछ बताउबू? हमरे सब कइली बड़की दीदी शांति। अरे ये पाँचे दिन रह गवा बा बियाहवा का, त कहिया गावे वावे के बलावत जाबू मेहरारुअन का? कि तोहरा सब जनी अकेले कुली कइले वैया हयू? अकेले गाय बजाय लेबू सब जनी? अरे हाँ अम्मा, ई तो हमरे सबके ध्यान ही नाहीं रहा है। हे अम्मा, वह चटकीला जीजी के यहाँ बियाहवा परा रहा, तो उनके सबके 15 रोज पहिले से गवावत रही। अब अपने तो पाँचे दिन रह गवा अम्मा। अरे तो यहाँ कवन बड़ी बात बा हो ललका जीजी, चलो मेहरारुअन का बलाए लावा जाए अपन टोला पड़ोस के जेतनी जनी हुए। आज से फिर शुरू कर दिया जाए अपना सब गीत गौनई। अरे तो सबके खिया बलावे जाए के पड़े कि सब जनी वैसे आके फाटी परी हैं तोहरे घरा? केहू सपन देखत बा कि तोहरे खिया गौनई बजनई हुआ बाय? अरे तो अम्मा, हम ई थोड़ा कहत है कि केहू अपने आके फाटी परे। जाए बड़की दीदी चली जाए बलाए लावे। अब भाई हमार तो हिम्मत ही नहीं ना कि हम चली जाई बलाए लाई सबका। हमार गोड़ वैसे पिरात है खूब। अब यही गोड़े के मारे तो हम और कुछ ना कह पाई थी। अब वतनी दूर दूर सबके घर बाटे जे बढ़िया बढ़िया गावे जाना थी, तो हमरे मान के बा चली हम जाई सबका बलाए बलाए लेके आई। अब हमार तो ही घरे मा से बहिरे निखर आई तो हमार गोड़ पिराए लागत है, तो हमरे मान के बा चली हम सबका बलाए बलाए लेके आई। अरे तो अम्मा, बड़की जीजी कहाँ गई? जाती ना सबका जनाया में। अब हमहू तो घरहिन मा हरदम बिजी रही थी। चली चूल्हा चौका करी कि जाई अब हम सबका बलावे। अब जो टाइम से खाना ना बनाए तो वह टाइम चार बात पाई जे सुनत यही ना। अरे अम्मा, जाई तो अब हमहिन चली जाई तो बलाए लाई, मोला तो हमका जवन भैंसिया देखे के बाय। हम चली जाब तो भैंसिया कोयरा पतिया के देखे। अब कोयर खवाए के पानी पियाए के तब के दूधवा तो गारे के बाय। अरे कहाँ जाती है हो सब जनी? यह देखा अम्मा, तो गई बड़की जीजी। कैसे अम्मा, सब जनी बहरिया पड़ती है, कहाँ जाती है? अरे जीजी, पाँचे रोज रह गवा बा बियाहवा, त कहिया से गवनैया गवाबू? अरे तो टिकनवा होई दिया ना, टिकनवा हो जाए तो वही लागे गवावा जाए, वही दिन से फिर शुरू हो जाए। अरे मोटका, कौनो जरूरी बाटे कि टिकनवा हो जाए तब से गवावा? तब कई रोज पहिले से गवैया है वो अम्मा? अरे जब कुछ गीत गौनई हुए तब तो सब जने जनिहैं कि हाँ इनके बियाहवा नकचाए गवा। तब नीक लागत है बियाहे घर, तब पता चलत कि हाँ एनहू के कुछ बाय। हाँ अम्मा, एकदम सही कहती है। अबहीं तो सबका छुट्टी छुट्टी बाय, अबहीं केहू गौहो तो ना तैयार बाय कि मार काटे ढुआवे के बाय। अभी है आलू आलू सबके तैयार रहा, हमारी जान तो सबके खोद वोद के खतम होइ गवा हुए अब तो। हाँ ललका, काहे तू सबके खिया गए रहे आलू या खोदवावे ना, सबके खोद उठावे। अबहीं हो चटकिलिए के देख लिया, एक बीघा वैसा परा बाय कुल खोदे का। जानो मनई हेरे बहिरिया रहिन कलिहा, मनई ना पावती है गिने। केहू केहू खिया गिनवाए बा, केहू केहू खिया, मनई ना मिलता है एक्को। अब वहर अबहीं लंबू के ना खोदा गवा बा आलू। अरे मोटकी, वैसे तो लगभग सबके खोद उठाबा, वैसे जब के बीच खूंच बचा हुए, जेके बचा हुए, नहीं तो सबके खोद उठाबा। अब भाई जकरे करवार ना यहाँ मनई तो टाइम लगबे करे, अपन मजे मजे खोदिहैं। अरे तो आलू खोदे के बाद दिना में खोदिहैं कि रतिया में जइहैं आलू खोदे? आ सुबेरवा से ले दोपहरवा ले अपन खोदती ना आलू जेका खोदे खोए। अब गनवा तो सनवा गावे के बाटे रतिया में। अब ज्यादा से ज्यादा तो 1-1.5 घंटा ले तो गवहिन के परे, बहुत ज्यादा ना तो 1 घंटा ले तो चलहिन के चाही गीत गौनई। हाँ हो अम्मा, 1 घंटा तो चाहबे करी, अब वैसे कम का। हे अम्मा, मोला तो समकेरहिन बलावे जाए परे सबका। हाँ, नहीं तो ऐसे ही टहल हमका लागत बा बहुत जोर बा सबके। सब काम कई के आवत हिन, थकी रहत हिन, तब खाए पी के अपन जल्दी सोई जात हिन सब जनी। आ जल्दी बलाए लावा जाए तो जान ले चली अइहैं समकेरे, अपन बैठ जइहैं थोड़ी के देर ले। हाँ, तो वही के मारा तो कहत है, जाए मोटकी चली जा बलाए लावे। अरे तो बूढ़ा बलाउते काहे ना अपने बिटियावा का? अब वो नहीं तो जाए गाँव गाँव भरे में सबका बलाए बलाए लेके आवा गीत गौनई की ताईं। ई सब हमार काम थोड़ा बा, ई सब तो कलुआ के बुआ के काम आए। हाँ हो जीजी, सही कहती है। हे अम्मा, ई सब काम तो कलुआ के बुआ का है, मैं काहे ना जाती? अन्य गवा लिए इतना तो वही रही है, अब कमो करे तो हमरे सब चली। तब का अम्मा हमरे सबका झूठा ही परेशान करती है। का खाली बिट्टी ने गवा लिए जाना थी? अरे का बा भौजी, सब जनी हमरन पीछे परी रहा थी हरदम। अरे बहिनी, झारे पोछा तो तुहिन अकेले नन दिया हा, तो हमरे सब केकरे पीछे परे जाई आखिर? हाँ तो और का, सही तो कहती है जीजी। अरे और सब जनी तब आपन ससुराल जाए जाए संभारे हैं, ओए बराती दिन आवत जाई है सब जनी। या बेटी है, जा चली जा टोला मोहल्ला भरे मा, सबका जनाइ आवा कि आजे से हमरे घरे गीत गौनई चालू बा, सब जनी आवत जाई। अरे ये भौजी, जाए तो हम चलिन जाब जनावे, लेकिन हमरे ई ना समझे आवत बा कि अब इहो तो बताइ दिया जा केकरे केकरे खिया जाए के बा, केका केका बलावे के बा। अरे बिट्टी, अपने पटीदार जतना जने हैं सबके खिया जा जनाए आवा, आस पड़ोस के माने सबका जनाए आवा, और जवन मित्र सहेलियां हैं सब जनी खिया चली जायो। वहरी रामपुराहा के बलाए लायो, कोदैनियो के बलाए लायो, लम्बरदाराइन के बलाए लायो, नच्छेद के पतोहियो जानो बहुत बढ़िया गौनई गावत है, वनका बलाए लायो। हे बिट्टी हे, गोबरी के मेहरारू बहुत बढ़िया गौनई गावत है, वनहु के बलाए लायो। खमपुराहू बहुत बढ़िया गौनई गावत है, उतराहू गावत है। अरे भौजी, यस बतावत जाबू तब तो हम वैसे कंफ्यूज होइ जाबा। हे भौजी, एक काम करा, चल तू ना हमरे सथवा आज, चला बताइ दिया केकरे केकरे खिया बलावे जाए के बाय। अब ओकरे बाद बिहान से हम चली जाबे अकेले सबका बलाए लाउब। अरे बहिनी, रोजे रोज के बलावे जात, खाली एक्के दिन बलावे जाए के परत है। जे जे आ जाए, जे गावे सबका फिर वैसे बताइ दिया जाए कि रोजे रोजे भाई केउ बलावे बलावे न जाए, रोजे आवत जाए सब जनी। हाँ, नहीं तो केका वतना मौका रहत चले रोजे रोजे तेल लगावे। हाँ, तो भौजी एक जनी चला हमरे साथे, नहीं तो हम जान ना पाउब केकरे केकरे खिया जाए के बा, केकरे खिया नाई। अब हमनी के जाए बहिनी, यही इनका जनम करम, इनका इहे नाई पता बा केकरे खिया से हमरे नेवता हुआ था, केकरे खिया से हकारी। अच्छा चला, जब ना जानते तो चला हम ही चलते सथवा। अरे मोटकऊ, तू कहाँ जाती है? अब सब जनी गावे अइहैं तो तिनची मनहु सबका तो दाना पानी दिए के परे। उनके सबकी तरह बीड़ी तमाकू लावे के परे, लवांग लावे के परे, और बिस्कुट टाफी ई कुल मंगाया है कि नहीं मोटकऊ? कि वैसे सब जनी अइहैं तोरे खिया झूरे झार? अरे अम्मा, तो बफर सिस्टमवा के दिन खइहैं नहीं आपन सब जनी दबाई के खूब। अब और कवन व्यवस्था करी सबकी ताईं? अरे मोटकऊ, उ तो हइये बा, प्रीत भोज के दिन आपन खइहैं। मुला तो जवन सब जनी गावे बजावे आवत ही, वनहु सबका कुछ बीड़ी तमाकू लागत है, बिस्कुट टाफी, यका कुल के व्यवस्था करे के पड़त है, केउ झूरे झार ना आए तोहरे खिया गावे बजावे। ई बीड़ी तमाकू सिगरेट का बाय माई? एक बात बताइ देत हई माई, बीड़ी तमाकू वाला सिस्टम तो करियो ना, एका हम बताइ देत हई। हाँ, नाहीं तो सब जनी यहीं बीड़ी पीहैं भुकुर भुकुर, सब पूरा घर गंधुआइ दइहैं मरिहैं। आ जवन बिस्कुट नमकीन खवावे के होए, ओका चाही मंगाए के खवाए दियो। बीड़ी तमाकू के तो नाम न लियो, एका हम बताइ देत हई। अरे बहिनी, जवन सिस्टमवा चला बा, ओका करबो कि का और का खवाए पियाए देबो? बतावा, का लाए के धरे है, का खवाए देबो? अरे तो अम्मा, जैसे बीड़िया तमाकुआ मंगाबू, वही पैसवा के नमकीन बिस्कुट आपन मंगाए दियो, पेठा मंगाए दियो, नहीं तो गुड़ मंगाए दियो, वो पानी पी लइहैं। कि जरूरी बा इहे बीड़ी तमाकू खवाबू पियाबू? अरे तो बहिनी, गउँवा के मेहररुए कहाँ मानत हिन, वनके सबके तो इहे मेन चीज आए, बीड़ी तमाकू गुटखा। अब बीड़िया तमाकू इहे ना बहिनी, लवंगियो चाही, लवंग इलायची इहे कुल चाही। ए भौजी, हमका एक बात बतावा, इनके सब गुटखा खाए आवत हिन कि बीड़ी तमाकू पिए आवत हिन? भुकुर भुकुर यही बीड़ी पीहैं कि गौनई गावे आवत हिन? हमका एक बात बतावा भौजी, जब मुँह में पान भरे रहिहैं, तमाकू सिगरेट भरे रहिहैं, त गइहैं कौने मुँहे से? बतावा हो भौजी, बतावा। अरे बहिनी, तू ना जानबू, ई सब तोहरे समझ से बाहर बा बहिनी, ई सब कुल मेहररुए खाली जानत हिन। अच्छा चला, चला अपने सब बलाए लाई सबका। हे मोटकऊ, मुला जाए से पहिले पैसा वैसा लाए के दइ दिया। पैसा लावा हमका दइ दिया, जाई कलुआ से कुल चीज मंगवाइ ली, अपन सुपारी और बीड़ी तमाकू लवांग इलायची कुल मंगाइ ली, व्यवस्था कइके धरे रही। जा माई, तै मनबी ना, केतनो तैका समझाइ डारी। बीड़ी तमाकू लाइ के मंगाइ के धरे रहा, सब जन यहीं आइ के फुकुर फुकुर कराए, बीड़ी पी पी यहीं कुल घर गंधुआवे। अरे बहिनी, तै जानते ना अपने गाँव के मेहररुअन का, वैसा बिना बीड़ी तमाकू का नाय माने वाली है। अब मान लिया ना मंगाई बीड़ी तमाकू, तो आज जान लिया आए जइहें गाँव तो जइहें बिहान अपने सबके मुँह त ना कहिहें, लेकिन सब जनी अलगे रहिहें तो कहिहें कि हे फलाने के यहाँ गावे गए रहन, कुछ मिलबे नाय करा खाए पिए का। सब जनी ऐसा तो कहिहें कि बनवारी के माई तो हम कोइयो नाय खवाइन एक बीरा, एक ठो बीड़ियो नाय पियाई। यही के मारा कहत है बहिनी, करे के परा था, बीड़ी उड़ी पियावे के परे सब जनी का। आय आगी लागे जाए, जैसे मन कहा वैसा करती नाय। हाँ, नाही तो। चला हो भौजी, चला अपने से चली जना आई। हाँ, चला बहिनी, चला समकेरे बलाए लाई। अच्छा, बलावे जाती है तो तिनची समकेरे बलाए लाई सब जनी का। तैया हाली से होइ जाए गीत गौनई अपना। हाँ, हाँ माई, ठीक बा, ठीक बा। हे ललका दीदी, बाहरे जाती है बड़की दीदी बलावे सबका, हमहू चलत है अपना फटाफट खाना वाना बनाई लिए बाय। हाँ, जइहे सब जनी अइहें गनवा गइहें तो हम अपन मोबाइलिया में रिकॉर्ड कइ लिए बाय। और रिकॉर्ड करे रहा तो बाद हम सीख लिए बाय कुल गौनैया। हाँ, वो दखिनहा सही कह दिया। हमहू जाई भैंसी के अपन कोयर पाती खवाई दी हाली हाली, पानी वानी पियाई दी। और भैंस वैंस लगाई के अपन छुट्टी पाए रही, नहीं तो कुल मेहररुआ आई जइहें गावे वाली तो कहिहें कि हमरे सब गावे आए ही तो इनके सब यहर बहर अपन काम कर दिए हैं। अरे नाही हो ललका जीजी, अब चार मनई अपने घरे बटुरत हैं जब तब, अब उनके सबके साथे बैठब जरूरी बा भाई। जा हो ललका जीजी जा, हाली हाली कोयर वोयर खवाई दिया, भैंस वैंस लगाई लिया, तब अब साथे बैठ के गौनई वौनई गावा जाए अपन सब। हाँ, हाँ, चला, चला। अरे ए बहिनी, जाने पायो कि नाहीं सब जनी, हमरे कलुआ के बियाह परा बाय। हाँ, आवत जाए सब जनी गौनई बजनई करे। आजे से कुल कार चालू बाटे, आजे से गौनई गवावा जाए। त हम कहेन लावा एक दाँव बताई दी सब जनी का, नाहीं त कहत जाबो कि हमका जनउबे नाहीं करिन। त भैया बहिनी जतना मनई वीडियो देखत हैं, सबही भैया बहिनी चला आवत जाए आज गौनई गावे। हाँ, बनवारी के माई नेवता दियत हैं सबका। अब भैया बहिनी सबका आवे के बा हमरे कलुआ के बियाहे मा। हाँ, नाहीं त कहा कि हमें पता ही नाहीं रहा, यही के मारा पहिले से जनाए देहे है। अच्छा त चली बहिनी, अपन चटाई वटाई बिछाई ली, बढ़िया व्यवस्था कइ ली सबके। हाँ बहिनी, मेहरारुआ आवत होइहैं कुल। अच्छा तो सब जनी आवत जाए, हम चलती व्यवस्था करब तहुली का। अरे चटकीला बहिनी, का करती है? अरे जीजी, चलत हई गाय लगावे। देखत ना यहाँ बाल्टी वाल्टी लेहे है। अरे हाँ चटकीलिया, देखत तो हइये है, बाल्टी लेहे है। और बताओ बड़की जीजी, कस बहरी आए पारियो? अरे चटकीला बहिनी, जनावे आए है, आज आयु हमरे खिया गावे। आज से गौनई चालू बा हमरे खिया। अरे जीजी, अबहीं तो टिकना नाहीं भवा, अबहीं से गवावे लागी हो। अरे बहिनी, टिकना फिकना आपन हुआ पाई करे रही है, हुए हुए पहले गीत गौनई हुए कि टिकना फिकना। हाँ, नाही तो। अब नाही हुआ जीजी, हमरे सबके बारी तो ऐसन हुआ था, पहले टिकना होइ जाता था, ओकरे बाद अपन गौनई बजनई शुरू हुआ था। आई नाही हो बहिनी, जेका जैसे खुशी हुए अपन खुशी मनावे भाई। अब हमरे सब तो पहले से गौनई गवाऊ बा। हाँ। आ टिकना फिकना देखा कहिया हुए, जब हुए खोए हुआ पाई करे अपन। अब कहाँ केतना रोज रहिन गवा बा, आज 5 दिन कुल बचा बाटे। अरे जीजी, आज तो बड़ा बढ़िया दिन रहा, सुख रहा। आज करवा दिया कर टिकना। अरे हाँ बहिनी, आज के दिन बढ़िया त रहबे करा सुख। मुला त का करी बहिनी, अपने सब अपने मन के करी का? अब पंडित कहे हैं कि अब की सोमवार का करी टिकना, तब उहे सोमवार का धरा बा दिन। हाँ चला ठीक बा जीजी, सोमवार का करवाई दिहो, कौनो बात नहीं ना। अच्छा चला ठीक बा फिर चटकीला बहिनी, अबहीं और जनी खिया जाए के बा जनावे, सब कह चली आई आज। हे जीजी, आवत तब आइन जाते न, मुला त का बताई, बड़ी थक गए है आज। अरे भौजी, का करती रहे, थक गए? अरे बहिनी, का बताई, हुआ बहिनी, हमरे आलू नाय खोदी गए बाय, यही आलू में बा झगवा बा कई दिन से। आलू खोदे त मनई गिना जात रहा, मुला त मनई नाय मिले। आपन वहीं सुबेरे से लई दोपहर ले वहीं जुटा रहा जात है। हाँ चटकिलिया, पता चला हमें। ए जीजी, तब आज हम ना आए पाउब जानियो, और बिहान से आउब गावे। अरे त बहिनी, रतिया मा आलू ये खोदे जाबो का? आ जाओ 1 घंटा की ताई। आ ना तो चला, कौनो बात नहीं, नहीं, आज ना आए तो बिहान चली आयो। हे जीजी, हमका तो लागत बा बिहानो ना आए पाउब, काहे से भाई बहिनी, जौली हमार आलू ना खोदी उठे, तौली हमार कहूँ मन लागे ना गावे बजावे में। आई हुआ चटकीला बहिनी, आयो जब तुमका छुट्टी मिले ता। चाहे बियाह पहले आयो, चाहे बियाह हुए के बाद ही नहीं आयो। हाँ, नाही त मार बड़ी टहल करे वाली बनी है। आई और का बहिनी, ये का आल का छुट्टी रहा था टहली से। अब देखा बहिनी, मौका क्यों बनाए रहा था, मौका निखारे के पड़ा था कौनो काम। अब का 1 घंटा ताई एटीएम ना निकाल पावत है कि चली आई है संझा के गाय बजाए दई है अपन। अरे बहिनी, का हमरे सबके टहल नाई रहत है, हमरे सबके उठे नाई गावे बजावे जाती रहे। अरे बहिनी, केहू जनावे चला आवत रहा जो हमरे खिया, तो हमरे सब 2-4 घंटा पहले न पहुँच जाती रहे। अच्छा या जीजी, अब रिसिया ना जानी, हम जानत हई हमहिन का कहती है। आ जीजी, जब तू यस कह दियो, तब तो हमका वहिन का पारे। चला फिर ठीक बा जीजी, अब बैठे गैया लगाई ली, तब ओकरे बाद खाना वाना खाई के तब आउब। और ज्यादा देर ले ना बैठे तो कम से कम 1 घंटा ले तो रहबे करबे। ये चटकीला बहिनी, चाहे माना तो चाहे ना माना, जब तू हमरे में अगर ना आउतू तो हम तोहरे खिया झांके ना आउतन कही हो। वो तो का जानी कहाँ से मानी गए तू। अरे जीजी, खैर थका तो लागिन बा, मुला तो अब वैसे ना कि तुरंत सोई जाई। ये भैंसा लगाई ली, अब खाना वाना खाई ली, तो वही लागे अब्बे आउब जीजी गावे। हाँ, हाँ, ठीक बा चटकीला बहिनी, अब तो फिर चलते ही दूसरे खिया जनाई दी तब लगा। हाँ, हाँ, जीजी, चला ठीक बा, हमहू अपन हाली हाली गाय वाय लगाई ली। चला हो कलुआ बुआ, चला, चला नकछेदी खिया चली। नकछेदी पतोहिया जाना बहुत बढ़िया गौनई गावत है। चला भौजी, चला, वनहु बलाई लिया फिर। करियवा क माई, ए करियवा क माई, का जानी कहाँ बा दुलहिनिया, देखाती नहीं ना। ए करियवा क माई, अरे दुलहिन कहाँ यहाँ? हायो कि नेवतारी कहूँ गए यहाँ? का जानी कि हमरे महरवा आए बा, बहिनी गोहरावत बा। जाई देखी ता। अरे दुलहिन कहाँ हाली गए यहाँ, नाई निखरा आवत यहाँ। कैसा हो बड़की जीजी, कैसा? कैसा हमारी बारी आरे बहिरी आए पारी? अरे दुलहिन जनावे आए रहन, हमरे खिया गौनई गावे आवे के बाय। हमरे कलुआ के बियाह परा बा, खाली 5 रोज बचा बाटे। हाँ, तो हमरे सब सोचे कि गाना वाना अबहीं से शुरू कर दिया जाए गावे का। अरे जीजी, 5 दिन बचा बा? हाँ भौजी, 5 रोज बचा बा। तो दुलहिन आज हमरे खिया आवे के बा गौनैया गावे। अरे काहे ना बड़की जीजी, काहे ना आउब, जरूर आउब। अब जब सबके खिया जाए तो का तोहरे खिया ना आउब? हाँ बहिनी, आउब गावे। अच्छा चला ठीक बा दुलहिन, अब जाई दूसरे खिया जना जाई। हाँ, हाँ, चला ठीक बा जीजी, आओ। जाई अपने बूढ़ा बूढ़ा खाना वाना दे दी, हमहू खाई ली, तो वही लागे आउब अपन खाए वाए के सुबीते। हाँ, हाँ, दुलहिन भुलायु ना आयु। अच्छा गावत जा मेहररुआ, गावत जा, शुरू करा एक आध ठो। हाँ, हाँ, बहिनी, पहले पाँच ठो लगन गाई दिए, तब ओकरे बाद अपन बन्ना बन्नी गीत जवन गावे के होए, तवन गाई, जतना गावे के होए। अरे अम्मा, लगनिया चाहे पाँच ठो गावा, चाहे सात ठो गावा। अरे पहले एक ठो शुरू करती, तब वही लागे पाँच और सात गौती। गाओ रे मोटकी, गाओ, शुरू कर। नाहीं तो घंटा से बैठी यहाँ, शुरू नाहीं करती है, देखती है सब जनी औंघाती हैं, थकी हैं। हाली हाली अपन गाय बजाए के छुट्टी करें, जाए सब जनी सोवें। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, गावत है। मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंग चुअई आधी रात जी। मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंग चुअई आधी रात जी। लवंग कटाई बाबा पलंग सजावै, चारों कोना पावा लगाई जी। लवंग काटी बाबा पलंग सजावै, चारों कोना पावा लगाई जी। चला बहिनी, अब विवाह गीत पूरा होइगा, बन्ना बन्नी गावत जा। अरे बहिनी, एक्कै ठो गाए पूरा होइगा बा, भाई पाँच ठो और गावत जा, पाँच ठो। अरे नाही काकी, चाहे एक ठो गावा, चाहे पाँच ठो गावा, चाहे सात ठो गावा। अरे काकी, आज सब जनी आलू आलू खोद खोद आए हैं, थकी हैं मारी। हाली हाली दुइ चार ठो और गाइ लिया जा, तब के फिर ओकरे बाद जा जाए अपन सोवत जा, फिर बिहान आए तब अपन झार झार गावत जाए खूब। अरे खैर मोटका जीजी, सही कहती है बतिया। हाँ हो जीजी, वैसे हमरे खेत हालिए बा, का करबै करी। अरे तो हमहू सोचत है केतना जल्दी गाय बजाए के हाली छुट्टी करें, चला जाए घरे। ए जीजी, हमरे अंघई के मारे रहा ऐसी ना, हाली हाली गाय बजाए के अपन छुट्टी करत जा, चली सोई। अब बिहाने सुबेरे उठ के फिर जाए बा वही खेतन में आलू खोदे। अरे दुलहिन तो एक ठो शुरू ना करतू लहरावा तीन ची, त वही लागे जाए अपन सोई दिना भाई रतिया भाई। अच्छा ठीक बा हो काकी, कढ़ावत है। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम हैं। हमारे घरे शादी, शादी में बड़े काम हैं। अरे जिसके दादा दादी उसके भी बड़े भाग हैं, जिसके दादा दादी उसके भी बड़े भाग हैं। हो बुड्ढों को बता दो, हाँ बुड्ढों को बता दो, शादी के जो भी काम है बुड्ढों को बता दो। अरे बुड्ढों को बता दो, शादी में जो भी काम है बुड्ढों को बता दो। हमारे घर शादी, शादी में बड़े काम हैं। हमारे घर शादी, शादी में बड़े काम हैं। नमस्कार भैया बहिनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहिनी साथे साथे घंटियो दबा दिया जाए। तो भैया बहिनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहिनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।